नेनुआ के बप्पा, तू रावण दहन देखे काहे नाई गए रहेउ? घरे महाभारत देखत और सुनत पेट भरा रहत है, काउ जाई रावण दहन देखे? वैसे बड़के बप्पा तुहें जाए के चाहत रहा, तू अगर जातेउ ना तो तुहें पता चलत कि दूसरे का मेहरारू पर बुरी नजर डारे वालन के कौन हश्र होवत है। तुहें साथे चले के रहा, वहीं एक आदमी रहा, उ हम्मे छेड़त रहा। अरे वह, वह ससुरऊ सड़ सड़ के मरिहैं, यतना बड़ा बड़ा अगर प्लास्टिक के किया उनके ना परे ना, तो कहेउ हम्मे। हाँ, तब का, बुरे काम का बुरा नतीजा। मने हो देखो ससुरऊ 20 साल पहिले कहाँ मरा रहे, 20 साल पहिले अगर छेड़े होते तो आज ई मुसीबत हमरे गले ना पड़त। बहुत जोर गुस्सा लागत है ओकरे पा। छेड़िस लेकिन 20 साल लेट में। हम रहेन तो तोहरे गले परेन, हमरे जगही पे कौनो और होत ना तो तुहे चप्पल परत, चप्पल। पता नाई कान कौन शैम्पू लगावत रहे, हम फिसल गए रहेन। बड़के बप्पा, जहाँ तक हमार तजुर्बा है, गर्लफ्रेंड और जीवन साथी ऐसे नाई बनतीन। एकरे लिए पता नाई केतना झूठा वादा, पता नाई केतना झूठा कसम खाए के परत है। चुप रह दहिजरा क पूत, पता नाई तोका केकर परछाई लाग है। कुछु ना कहौ, कुछु ना कहौ दखिनाही, जैसे गुरु वैसे चेला, दिना भर यनही के साथे रहत है, तो जैसे यनके गुड़ गोबर है, वैसे वहू के किहे हैं। पता नाई केकरे पे गए हैं। जब हम पैदा भयन, तब बप्पा कहिन हमरे पे गए हैं, मम्मी कहिन हमरे पे गए हैं, बुआ कहिन हमरे पे गए हैं, दादी कहिन हमरे पे गए हैं, और तू बड़के बप्पा कहेउ हमरे पे गए हैं। और आज कहूँ हमसे नादानी में गलती होइ जात है, तो कहत हो पता नाई केकरे पे गए हैं, और तू ही नाई सभे कहो केकरे पे गए हैं। देखो भाई, रिस रहो चाहे खुश, हम बात कहब खर खर। गलत करबो तो गलत कहा जाबो। हाँ तब का, जरूरी नाई कि हर रिश्ता खून के हुए। कुछ रिश्ते खून चूसने के लिए भी होते हैं, जैसे पति और पत्नी। अच्छा चलो, तोहरे कहे से इतिहास नाई बदल जाई। हर सफल कामयाब आदमी के पीछे औरत का हाथ होत है। और हर धँसा और बर्बाद आदमी के पीछे भी औरत का हाथ होत है। ऐ चुप रहो जिज्जी, आलू खोदे खेते में आयु है कि लड़ाई करे कुरुक्षेत्र में? ए टू जेड तू कौनो मेहरारू का ले लियो, कौनो खाए बगैर मरत हुए तो बताओ। 100 मही से 99 मेहरारू देखबो, खूब मोट मोट घप्पू पहलवान। और 100 मही से 100 मर्दन का देखबो, दूबर पातर के बेचारे जैसे सिकिया पहलवान। तोहरहू आती, किडनी, फेफड़ा, गुर्दा में दम हुए तो तुहू मोटाई जाओ। मोटात हैं खाली खून चूसे वाले, और मेहरारू मर्दन का खून चूसत हैं। हम ऐसे ठीक हैं सिकिया पहलवान। काहे? तोहरे सगे वाले बप्पा जब मरे, तू हहान खोहान पहुँची, तीन जन पर मूड़ पटक पटक के रोई, तीनों जने बेचारे मर गए। एक जन के साथे तीनों जने का दफनावे के परा। कवन फायदा ऐसन मोटाई का? तुहू तो उन्हें सबका दफनावे खरती कबर इतना गहरा खोद दिहो कि वहाँ से पानी निकरे लाग। सभे कहिन कि मुर्दा दफनावे के कि हैंड पंप लगावे के। मोटका, यही भलाई है कि तू चली जाओ हमरे निगाहे से। हाँ तो जाइत है, पता नहीं कान काहे हमें देखे तोहार आँख फूटत है। जिज्जी रुक जाओ, हमहू आइत है। हाँ हेलो, हम बोलित है। हाँ हाँ, बोले के जरूरत नाई है, पहचान गयन हम। तो बोलब नाई तो कैसे बतिया होई? ई बताओ कहाँ हयो? हम हैं चौराहे पर, समोसा खाइत है, खाए क होए तो आओ। काहे, जूता खात खात पेट भर गए? देखो लिमिट मा बतकही किहियो। अरे हम तो मजाक करत रहे। अच्छा तब कौनो बात नाई है, तोहार सात खून माफ है, ई तो मजाक हुआ। और बताओ। और काव बताई, जिंदगी खलास है, खर्चा रोज का 50 है। कहाँ है तैं? बतायन तो रहा, होटल में बैठा है चौराहे पर, समोसा खाइत है। हम्मे यकीन नाई है। तो तुहें 10 वाला एफिडेविट बनवाए के देई का? यकीन नाई होत है तो सुनो, हे देखो यादव चाय वाले बोलत हैं। बोल दियो बप्पा, बोल दियो। चाय बोलो, चाय, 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 स्पेशल चाय, चालू चाय, काली चाय, पीली चाय, नीली चाय, सफेद चाय, चाय बोलो चाय। ई कई रंग के चाय इनके हियाँ मिलत है? ये अपने बहुरंगी हैं, तो इनके चाहवो बहुत रंग के है। ऊ कुल बात छोड़ो यार, घर जरे घूर ना बुताओ। देखो, अब तो बात पक्की होइ गए है हमार तोहार, एका केउ काट नाहीं पइहैं। बड़के बप्पा, एक ठू जानकारी दियो, शादी के समय सात फेरा लेत के टाइम चक्कर तो नाहीं आवत है? नाही बे, वह समय नाहीं आवत है, शादी के बाद जिंदगी भर चक्कर आवत है। तू बिचवा मा केसे केसे बतुआए लागत हौ? हो, एक जने कबाड़ी रहे तो जूता चप्पल बहुत ढेर के टूट धरा रहा, तो हम कहेन लाओ बेचिन ढारी, चहवे पानी भरे के होइ जाई। कलुआ त कब्बो हंसत नाई है, तुअर हंसत फोटो एक्को नाई है फेसबुकवा पे। तो वह हिसाब से तो तू कब्बो नहाते नाई हो, तोहरो एक्को फोटो नाई है नहात। देखे बड़के बप्पा, अपने दाई काट दिही। और तू ससुरऊ, हम तुहें टुटहा जूता चप्पल खरीदे वाला कबाड़ी लागित है? अरे बड़के बप्पा, उ तो हम भाव बनावत रहेन। ओ देखो फिर आइगे। हाँ, कहो। सुनो, एक फूल तुम्हें देने के लिए सस्ते में ले लिया, कोई देखे ना उसे इसीलिए मैंने अपने बस्ते में ले लिया। फूल तुम्हें देने निकला ही था मैं कि तुम्हारे टकलू बाप ने उसे रस्ते में ले लिया। हेलो, हम बोलित है फुलगेना के मम्मी। अरे सासू जी, पाँव लागी, बहुत लंबी उमर है आपके। अबहीं का यादे करत रहेन आपका, और फोन आपके ऐसा आइ गए ना, जैसे नाव लियो शैतान हाजिर। खुश रहो, आबाद रहो, चाहे हियाँ रहो, चाहे फैजाबाद रहो। वैसे भैया ना, तोहार शायरी और तू दूनो हम्मे नाई पसंद है। अरे तो तुहसे सदिये के करी? लियो फुलगेनवा के बप्पा बतवइहैं। हाँ कल्लू, देख भैया, तै तो एन्हे नाई पसंद है, और हम्मे तो तै बिल्कुल नाई पसंद है। कसम से बताइत है, अगर तोहरन के यही मेर चाल रही ना, तो हम सस्ता वाला जहर खाए के आपन जान दे देबै। और वीडियो बनाई के फेसबुकवा पे डार दियब। तोहरन के अगर हम जेल ना कराया ना, तो हमार नाम कल्लू नाई। फोनवा काट दीन। का भय कल्लू, का भय? हमार किस्मत इतना खराब है ना कि हम हाथी बैठ के जाई तो हमें कुत्ता काट लियत है। कौनो मेर फुलगेना पटरी पे आई तो ओकरे अम्मा बप्पा पटरी से उतर गए। मने बड़के बप्पा, हमरे में कवन कमी है? हाँ तब का, गुटखा खात है तो गुटखा तो संसार खात है। कबो कभार बियर उयर पी लेत है तो बियर स्वास्थ्य के लिए लाभदायक होत है, तो उहो कौनो कमी नाई है। और तै तो गुटखा और बियर खाली खात पियत है, और ओकरे दादा, ओकरे दादा तो गांजा फूकत हैं, उहो चौड़ी पत्ती वाली। खाली बियहवा होइ जात तो सब मामला शांत होइ जात। पहिले लड़की के बाप पूछी लड़का पियत उयत नाई है, और शादी के बाद अपने कही बेटवा कवन ब्रांड लाई। हो बड़के बप्पा, तू हमार मुँह ना खोलवाओ, नहीं तो तोहरे पूरे खानदान के सुंदर कांड वाला पाठ हम शुरू कइ दियब। तू हम्मे हमेशा से कहत चले आयो है कि हम बहुत खूबसूरत ही। अगर हम खूबसूरत ही तो सबका पसंद काहे नाई आइत है? अब कल्लू इहे जान लियो, हीरा के परख खाली जौहरी जान पाई। और ओकर खानदान एकदम भट्ठ गंवार, सबके लिए करिया अच्छर भैंस बराबर। पैसा होइगा है खाली, पैसा हैसियत बदल सकत है, औकात और सोच नाई। देखो बड़के बप्पा, वकरे और वकरे खानदान के बारे मा अगर कुछ गलत कहो तो हमसे बुरा केउ ना होई। इहे जियरा कहत है कि तुहें गोली मार दी और खुदौ मर जाई। तू हम्मे आज तक कहते रहि गयो कि ते करिया नाई सांवर है सांवर, और कुल हम्मे तुरंते कालियवा कहि के बुलावत हैं। अब तै सुनी ले, चौराहे पर गयन, झूठे बदरे क ओर देख के कहन, "वह देखो बदरे में हमार फोटो देखात है।" एक जने आइन कहिन, "कहाँ भैया?" हम कहन, "तोहरे बिलगात नाई है?" कहिन, "हाँ, हाँ, देखाई गे, देखाई गे, बहुत खूबसूरत फोटो तोहार बदरा मा है।" अब जय जने आवे, तय जने कहें, "हाँ यार, बहुत सुंदर फोटो देखात है।" अब के कहें कि नाही हो, फोटो नाई देखात है। के करावे आपन बेइज्जती कि इनके तो हो देखाते नाई है। सभे ये कहें कि हाँ हो, बहुत बढ़िया फोटो है। तो यही मेर है, हम नीक कहित है, तो धीरे धीरे कौन पता सभे नीक कहे लागे। तै बात समझा कर, धैर्य रख, भगवान के घर देर है, अंधेर नाई। तू हम्मे झूठी तसल्ली दइ दइ बझाए बझाए हम्मे जियाए रहि गयो। नाई अब तक हम खुदकुशी किहे होइत तो हमार कहूँ और राजा महाराजा हियाँ पुनर्जन्म भय होत। बढ़िया हट्ठा कट्ठा लंबा चौड़ा गोरा स्मार्ट होइत। वीडियो कस लाग कमेंट कइके जरूर बताओ। वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलो। और अगर चैनल पर नया हो, पहली बार देखत हो तो चैनल सब्सक्राइब जरूर।